तुम उठो सिया श्रृंगार करो, धनुष राम ने तोड़ा है। तोड़ा है, तोड़ा है, धनुष राम ने तोड़ा है। सीता से नाता जोड़ा है, शिव धनुष राम ने तोड़ा है। अउ का बहिनी जीजी हरियो, कटिया बिनिया होइ गए है, कटिया बिनिया से हमें फुर्सत मिल गई। खैर, हम कटिया बिनिया करे तो जात नहीं रही, मुला पतोहिए जात रही तो हमका तनी घर में टहलिया पड़ जात रही ही। अब वही में देखा बहिनी जीजी हरियो, काउ बताई, मारे हमरे जुकामो के होई गा है। कटिया बिनिया करे पतोहिए चली जाए, हम बासन चौका गोरू बछेरू सब अंधेरे ही सूत के हमहू करे के पड़े। भाई तो बैठ खाए ताई रेडी हुए। चला बहिनी जीजी हरियो, कौनो बात नहीं, कटिया बिनिया निपट गए। ई तो बुखार जुकाम के काम आए लागे रहा थे। देखी वे नानी हरी हमारे काट बिन के छुट्टी पाए गए हैं, सुआवा थी खूब मजे से, खायो कि नहीं हमें पूछती। देखी बनाई बनाई हुए लाए के दिए खाई पी। मुटकी, ओ मुटकी, बड़की, मंझली, छोटकी, यक्को सुनते नहीं है। अरे आई त है, आई त है अम्मा, रोटी पोवत रही ने खाए के लेके आई त है, हमें बस पता है भुखान यहाँ। हाँ, पता तो रहबे करी भुखान यही। लावा अच्छा जल्दी खाई पी। जब से सब केहू कटिया बिनिया करत गयू, तब से काम बहुत ढील चले लाग। जब से छुट्टी पाए है सब केहू सोवत हु खूब। आए, खाए पिए के सुन नहीं रहते हमारे कि अबे अम्मा नहीं खाए हैं। अरे नाही अम्मा, ई तू कसक सोच लिहू। खाइन के तो बनवत रही ने, बरहा व्यंजन आज बनवे लागी ने अम्मा। हम कहिन जब से कटिया बिनिया शुरू भया है, कुछ नीक नीक बनत नहीं, लाओ आज बने जाई। तो वही आए कईयो चीज बनवे लागिन तो बियर होई गए। और लइके अउतिन रही, वही बीच में तुम्हें गोहरावे लागी। लाओ अच्छा खाई, हमें लागत तोहरो जुकाम होई गा है। हाँ, हाँ, अम्मा, हरारत हमरो जनाती है, बुखारे हंस के। लाओ अच्छा खाई, दवाई ले ले, नहीं हमार दवाई धरी है, खाए पी ले। अच्छा सुन पहिले, आखिर कटिया बिनिया कई ले, अब जवन गोहूँ वहूँ लाई है, सोका सबका धरे तो व्यवस्था करे के पड़ी कि ना करे के पड़ी? काहे में धरबे? या वही बोरियन में जौने में काट काट बिन बिन धरे गया है, वही पड़ा रहे गेहूँ। अरे हाँ अम्मा, ई तो हम सबे सोचबे नहीं भइन, काहे उ व्यवस्था तो कराइन का पड़ी। मंझली का करत है, वहका बुलाओ तो बताई हम। अरे अम्मा, वही रोटियां पोवत रही, हाँ, बत वही वो कहीं चला अम्मा के लगे का मऊ आई था, जब से कटिया बिनिया कह के छुट्टी पाई नहीं, टहली टहली अम्मा के लगे बैठे तीन कब छुट्टी नहीं पाई रे। का भाई अम्मा, कुछ चाही का? नाही पतुआ, हमें कुछ ना चाहिए, हमका खाए का चाहिए रहा, खाए का मिल गवा और का चाहिए? और जो कुछ करे का है, तू का सबका करे धरे का है, हमका का करे का है? अच्छा अम्मा, तो का कहत रही हो? गोहुआ के बारे का कहत रहू? बताओ फिर भाई, जैसा करे के हुए, जहाँ धरे के हुए। अरे का करे का है, कहाँ धरे का है का? जा तू अपन एक आध ठैया पौ तू टंकी वंकी लऊ तू जाए, तीनों मिला चली जा तू। भैया अरे सुनते नहीं, कहत कहत हम उनसे थकित होई गई। जब सब केहू कटिया बिनियम लाग रहू, हम तबे से उनसे कही था, जाते एक दिन लौटे जाए की टंकी, जाते एक दिन लौटे जाए टंकी, मुला गबे नहीं भई। अब तू ही सबका जाए के पड़े, जा, खाए पी लिए जा, चली जाए आज। ठीक है अम्मा, मुला सब केहू वहीं फिर खाना पीना के निकाली? अरे खाना पीना परसे खवावे की चिंता ना करा, खाना पीना तो हम परस खवाए दिया भाई। चला फिर ठीक है अम्मा, जो कहा दिया तो हम अपन तीनों मिला खाए पी लीत है, निकल जाइत है। हाँ सही बात, ये लावे जाए, आपन अनाज सही से धरा रहा थे, नहीं ये कहती वही कहती मारा मारा फिरा थे। जैसे ही ना मिले अम्मा तो अपन कुछ औरे देख के ले लिया बड़वार बर्तन। हाँ, हाँ, ठीक है, अपन बड़वार बर्तन कौनो चाहे जौन देख के ले लियो। अच्छा, जा, जा, जल्दी नहीं घामे हुआ तो है। हाँ बहन जी, बताइए क्या चीज चाहिए? अरे कुछ नहीं दादा, यही आई रही टंकी वंकी देखे, हमें तुम्हारे दुकानिया पे कोई टंकी नहीं दिखा दिया, टंकी वंकी नहीं धरते का? नहीं भाई, टंकी तो इतने समय खत्म हो गई है। बहुत बिकान, बहुत बिकान, जब से गेहूं कटिया चले लाग, मुला की देख लिया, बढ़िया बढ़िया के डराम रखा है, ले जा, बहुत ठुअस डराम है, प्लास्टिक बड़ी बढ़िया है, दसन चार साल चली। हाँ, वो बात तो ठीक है यार दादा, मुला टंकी ज्यादा ही कई के बढ़िया रहा थे। हाँ मुला भाई, अब तो ना पउबू टंकी, और यही ठाई कहूँ दुकानो नहीं है। अब कहूँ औरे जा दूसरे जवन है कि शहर वहर तबई मिली दुकान, हियाँ तो भाई अब मिली न, जनबे करत हूँ, नहीं लई जा, यही का बढ़िया है। तो का विचार है तोहार दो मिला के? लई लिए ही डरम होई। चला लई लीन जाए, का करे का है, गोहुआ तो धरे का है। हाँ जिज्जी, लिए का हवा है, लई लीन जाए। और नहीं आखिर फिर का कीन जाए, हम सबे कहाँ आवत जात ही दूसरे शहर, नहीं यहू न पावा जाए। चला अब आवा गा है, लइ लीन जाए एक एक ठैया। टंकिया अपन बड़ी के रहत है, ड्रम छोट छोट है, तीन ठैया लइ लीन जाए, टंकिया रहते तो एक ठैया लिए जाते। चला फिर भाई महाजन, तीन ठैया यही ड्रमवा दइ दिया, हम सबे लइके जाई। गोहुए धरे ताई लइ जात जात यहाँ ना? काहे महाजन, कहू और के बरे लइ जाबे का ड्रम? आखिर गल्ले गुल्ला धरे ताई लइ जावा जात कि तो पानी भरे का? ठीक है, ठीक है, हम कुछ कहत नहीं यही। ठीक है, 1100-1100 रुपया के यहाँ ड्रम। 1100-1100 रुपया के ना लेबे, 2-2 हजार के टंकी मिलत ही। लावा हमका सबके 1-1 हजार रुपया तबे लेबे। लावा अच्छा, 1000 रुपया सही। लिया, 3000 रुपया है, तीन ठैया दइ दिया हमका सबका। चला छोटका मंझला भले है, आपन दुइ ठैया में गेहूं भर दीन जाए, एक ठैया में पानी भर दीन जाए। जौन लाइट नहीं रहते कि यह कहती वह कहती करे के परत है, भले रहे आपन लाइट न रहे तो हम में से निखार के पानी खर्चा करे, लाइट रहे तो भर दिए। आउ का जिज्जी, बहुत भले है, पानी के ताई यह कहती वह कहती बहुत करे के परत है। आपन ड्रम में भरा धरा रहे, कवन जरूरत पड़े दूसरे के ठई जाए के। चले अच्छा चला जाए जल्दी जल्दी, मुड़ी पर की लइ जात लइ जात गरुआई जावा जाए वहीं। पतोहन का तीनों गए बड़े बेर होइ गई, अबे एक्को आई ना। इतनी बेर से निहारी तो है, भैया हरे अबे नहीं आए कि दइ दी खाए पी लेते। का करत है अम्मा, खाई पी के बैठी नहीं यहाँ? अरे बेटवा, हम तो खाबे पीब भइन, पतोहिए बनाए बनाए दीही, खाइन पीन। तुही सबका निहारी तो है कब से कि खेते में नहाए, अबे खेते में तो टहल कबो न चुकी। आए खाए पी लेवा करत, खेते टहली में लागा करा। अच्छा आवा बैठत जा, हम जाई खाए के लाई जाए। काहे अम्मा, पतोहिए तोहार कहाँ गई जौन तू खाए के लाके देबू हमका सबका? मंगावा उन्हीं सबसे, बनाए चुनाए हैं, आखिर जो तुहका देत हमका सबका ना दीहैं का? अरे दीहे थइये, दीहे थइये, मुला घरा में नहीं है बेटवा, कौनो मतलबे तनी पठाए है तीनों को बाहर, बैठल अच्छा हम लाए के दीत है। कही त है छोटकऊ मंझलऊ, आज अम्मा काव मंगाए हैं भाई पतोहियन से, हमका सबका नहीं बताई तिनकऊ भाई, न हमसे सबसे मंगाई न बताई भाई, का जनी का वाय मंगाए हैं, देखा अब लइके अइहें तबे पता लागी। अरे वही तो हमहू सोचित है बड़कई भैया कि अम्मा आज काव मंगाए हैं, तीनों के तीनों के पठाए हैं। अरे उ सब तो ठीक है आए, हम सबे पूछित है तबो अम्मा नहीं बतावत हैं कि हाँ भला काव मंगाए हैं। लिया खा पियत जा तीनों मिला, आज बरहु व्यंजन बना है बहुत दिन के बाद है। अच्छा हे अम्मा, खा पियत तो है, ये बताए दे कहाँ गए हैं तीनों, काव लावे गए हैं, काव मंगाए हस? हमहिन सबसे बतउते, हमहिन सब लाए दीत। अरे चुप रह जाए, अब तू सब केउ फालतू बात न करत जा। कब से बतावत रही लावे का है, लावे का है, आज लाए दिया, बिहान लाए दिया भाई। उनका सबका आजे कहीं ना आजे पहुँची जाए कि वहीं लइके अउता होइहैं। तू सब अब खा अपन टहल करा, रह गया उनके सबके टहलिन से मतलब न धरा। ठीक है अम्मा, ठीक है भाई फिर। सासू अम्मा, या देखा भाई, टंकी नहीं मिली, ड्रमे लेते आई यही। चला चला भले है, बहुत बेर से रास्ता निहारी था, कही था पतुअन का बड़ी बेर होई गए, आपन घामे मावत होइहैं मजे मजे लादे फांदे। अरे मोरिया दादा रे दादा, अम्मा डराम लावे इनका सबका पठाए रही नीला नीला। अरे दैया रे दैया, हम नहीं जानिन हमार महतरिया हमका सबका मरुआवे के व्यवस्था करत है भैया। देखत हा छोटकऊ मंझिलऊ, अम्मा पठइस खुदे डराम लावे, हम सब कब से यहीं बैठा पूछित है, अम्मा कहाँ गई, तीनों कहाँ गई? तो कहत ही मतलबे से पठाए यही, मतलबे से पठाए यही, या नहीं बतउती डराम का पठाए यही। अरे दैया रे दैया, हम तो जनबई नहीं भइना। अरे देखित है भाई, देखित है, सही सही ये सब हमका सबका मारे के ताई डराम ओराम तीनों तीनों लइके एक एक ठैया चली हैं का? हे भाई, हम तो जाइत है शहर वहर भाग जाए, हम तो हियाँ रहबे न करबे भाई, हम तो जात ही खा पियब न, यही लगरते नहीं पता लागे, पकड़ वकड़ ली है भाई तीनों हमका सबका। देखा नैना के बप्पा, ड्रमवा ठीक है, ठुआस उआस है, हमरे सबके कुछ हुआ दुकानी पे समझ में नहीं आवत रहा है, फिर लाई लीनी हम कहिन ई नैना के बप्पा के जवन है जान पहचान के बतावत रहा मनैवा के चीन्ही थे, तो हम कहिन कौनो जो यहमा निकरे बेकार ओकार खराबी ओराबी तो नैना के बप्पा जाए के जवन है कहिए जाए के यहाँ कौन इतनी की डराम देहा है। ठीक है, देख लिया अब सब केहू भाई लइके तो आई नहीं यही। देखा था छोटकऊ मंझिलऊ, यही हमार सबके मारे के व्यवस्था बनाई है सब केहू, और बतावत है डरम ठीक है कि नहीं ठीक है। अरे हम सब रहबे न करबे, डरमे देख के का करबे? उ तो ठीक है यार, डरम जवन है हवे है, मुला या डरम होई का तीन तीन ठैया? अरे अरे जेठ जी तो ऐसा घबरात है, जौन तीनों मिला बैठा है, सब केहू ऐसा घबरात है जैसे तुही सब जने यही भरे के ताई लाई हुई। देखे देखे बड़कऊ, देखा वह कहत यह है ना भरे के ताई लाई यही, हमें लागत सही सही मारे के व्यवस्था ये सब हमका सबका बनाए यहाँ। का रे अम्मा, इन सब ड्रमवन का मंगाए का करे हस? कुछ हम सबसे पूछे जाचे? हाँ, का करे का मंगाए हस? कौनो हमसे सबसे गलती होइ गया है का? अरे नाही रे बेटवा, तोसे सबसे कवन गलती होइ गया है? आखिर जवन इतना गल्ला वल्ला भा है, गोहूँ वोहूँ, आखिर डहरा कहाँ जाए? हम कहेन कि जाए एक टंकी लावा जाए, अपन टंकी वंकी जानो नहीं मिली तो ड्रमे ले ली। चला भले है, नहीं मिली टंकी, ड्रमे ले ली, अपन दुई ठैया भर दीन जाए गोहूँ, एक ठैया पानी भरा जाए। अच्छा, अच्छा, तो गोहूँ के ताई आवा है, आए? गोहूँ के ताई आवा है ड्रम। हम तो कुछ औरे समझिन भैया। काहे नैना के बप्पा, तू सब केउ काव जाने है? काव जाने है तू सब केउ, हम सब ड्रम काहे ताई लइके आई? गोहूँ धरे ताई लइके आई, इतना काटे बिन के मेहनत करे यही, तो आखिर ये कहती वही कहती परा रहत तो बेकार है तो हुआ थे। यही ताई सोचा गवा अपन एक ठे टंकी या ड्रम कुछ ले लीन जाए, वहीं भर भूर के धई दीन जाए, आपस सुरक्षित धरा रहे। नाही, नाही, बहुत बढ़िया करत गऊ, बहुत बढ़िया करत गऊ। मुला यही ड्रम मोय मिला है और कौनो कलर के ड्रम नहीं मिला। इतनी कलरवा के ड्रमवा देखे बहुत हमरे डर लागत है। अरे स्वीटी के बप्पा, डर ना लागा, ई कलरवा के ड्रमवा देखे, तुका मारे ताई नहीं लाई यही हम सब है। चले अच्छा, जल्दी जल्दी खात पियत जा, और जवन है जवन हमार पतुए गेहूं अत्तल काट पीट बिन के धरे हैं, सब केहू बोरिया उठाए उठाए भरे का है यही ड्रमन में। ठीक है, ठीक है अम्मा, अब तो ड्रम आएगा है, अब तो जवन कुछ कहा जाबू करे तो परबे करी, नहीं पता लागे हमहीं सबका भर दिया वही ड्रम में गेहूं बदली। अरे नाही हमारे पूतो, इनके सबके हिम्मत यह इतना करे के भला, हमरे होते हुए हमरे पूतन के कुछ ना हुए, इनके सब जने की एको जने की हिम्मत नहीं है कुछ करे, करे तो हम बताई। अरे अम्मा, तू इन सब केउ बतला लिया जाए आपस में, जवन है कि हम सब कहूँ कहूँ और के ताई लइके आई, यही कहा जाऊँ सब केउ आपस में बर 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 लगाए हैं। गोहुआ भरे ताई लइके आई, अब गोहूँ ना एको मिला भरे के नाव लिया जाए, यही सोचा कि काहे ताई लइके आई हैं। अरे भौजी का बताई, या चक्कर सोचे के परबे करत है कि काहे ताई लइके आई हैं ड्रम। अच्छा, अच्छा, अब तो जान गया ना काहे ताई लइके आई है, गोहूँ भरे ताई लइके आई है। खा पियत जा, चला जल्दी जल्दी भर दिया जा। तो हाँ बहिनी जी, जी हरियो, सब केहू कटिया बिनिया तो कई ले होबू, गोहूँ वहूँ धरत गयो कि नहीं धरत गयो? भाई हमरे के एको न टंकी रही न ड्रम रहा, तो आज लाइन या ड्रम तीनों जे मिला, अब यही भरे का है। अब भाई तीनों मिला लइके आइन ड्रम, अब घरे सब केहू देखे तो मार चकित होइ गए। सोचत है काहे ताई लइके आवत है, अम्मा नहीं बताई कि हाँ गोहूँ भरे ताई। बोला कि अब बताइन तो तनी के सब केहू सही भए, नहीं मार जैसे डराइन गए रहे हैं। अच्छा फिर भाई बहिनी जीजी अरे सब केहू खात पियत है, खाए पी लिए थी, अब यही सब केहू उठाए उठाए बोरिया नाय दिए, नहीं बहुत दिया लागत तसला तसला भरे में। हाँ तो बहिनी जीजी अरे भाई बतावत जरूर जाओ कि वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।